जहिया से चल गइला छोड़ी के हमके, जहिया से चल गइला छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोर बुढ़ऊ हो। बनवारी के बप्पा हो, तोर बड़ी याद आवत है दादा, काहे तू छोड़ के चल गया हमें? बनवारी के बप्पा हो, ये बुढ़ौती का लाठी बने के सहारा रहे हो, काहे चला गया बनवारी के बप्पा हो? बहुत याद आवत है दादा तोहार, बहुत याद आवत है। बनवारी क अम्मा, ए बनवारी क अम्मा, घर आओ हो। हाँ पियक्कड़ के मम्मी आओ, ये बाहर बैठी है खटिया पे, आओ। और बताओ बनवारी क अम्मा, ठीक हयू ना? हाल चाल ठीक बाटे? सब बहुरिया ठीक हैं? हाँ पियक्कड़ के अम्मा, सब सही बाटे, लड़का बच्चा पतोह नाती नतनी सब भले बाटे। अरे पियक्कड़ के अम्मा, आज कैसे हमरे घरा देखाए गए दादा हो, छाँटे समास है? का करी बनवारी के अम्मा, बहुत दिन होइ गया काम में, खेते बारी में बिजी रहन, बहुत ज्यादा व्यस्त रहन है। कहीं जाई खाली भाई बनवारी से अम्मा दो चार झोंक बतवाई आई, का करी, टाइम पासे नाहीं होत बाटे, तो गर्मी जरा जे केतना पड़त बाटे। पियक्कड़ के अम्मा, एक बात नाहीं जनतू? अरे वनके सरपत के पतोहिया जाने भगवान, जवन मेर कपड़ा पहिने रही नंगी पुंगी, पूरा गोड़ टंगरी देखात रहा, दादा रे दादा। हम तो कहन हमरे घर के पतोही मेर कपड़ा पहिने तो गोड़ काट डारब। हाँ, मने हुआ देखा दादा, लाज शरम नाहीं बाटे। वह चुपचाप मार के अपने पतोहन के मैक्सी सूट और जिन छठुआर के ड्रेसवा रहत रही, कुल पहिनवावत ही, लुगा नाहीं पहिनवावत। हाँ, हम तो देखत हऊ पियक्कड़ के अम्मा अपने पतोहन के कुल लुगा पहिना पहिना, कहूँ जाए के होता तब लुगा, फैंसी वैंसी नाहीं। हाँ दादा, मने इज्जत के सवाल बाटे। सही कहा तू बनवारी के अम्मा, हमरो जा पतोह है दादा, इज्जतदार होई। हाँ, केहू आई जुरते जुरते मुँह ढक लिहे, घूंघट काढ़ लिहे। हम कहते ठीक बाटे दादा, चाहे करिया, चाहे सावर, चाहे गोर रहे, चाहे ना, लेकिन इज्जतदार रहे, जानी बनवारी के अम्मा हो। हाँ पियक्कड़ के अम्मा, ई तो बात सही कहू दादा, गोरहर करिया से मतलब नाहीं बाटे, सब ढंग जुआर रहे और काव चाही। अच्छा बनवारी के अम्मा, कौनो पतोहिया देखात नाहीं है दादा, काव करत है यहाँ? पियक्कड़ के अम्मा, अरे वनन सपरत है, तीनों पतोहिया जात है नैहरे, उनन के नैहरे बियाह परा बाटे। तो उनके माई दादा कहिया से नाहीं फोन करत हन कि हमरे बिटिया के भेज द्या, हमरे बिटिया के भेज द्या। हैं? तो कहन ठीक बाटे, ये भुसवा उसवा धैली तो भेज दीत है। तो वो कहन जा तैयार हो जा, चली जा, बस पकड़ ले अपने अपने नैहरे और शादी बियाह निपटा चली आओ जल्दी, देर वेर ना लगाओ। ठीक बाटे बनवारी के अम्मा, शादी बियाह परत बा चले जात ही, नाहीं कहाँ जल्दी जाबे करते तोहरे घर के पतोह है। इतनी सही है कि काम बूता अपन घर से है जब लपटियान रहत ही। हाँ पियक्कड़ के अम्मा, ई तो बात सही कहू, हमार पतोह काम धंधा में ना जीव नाहीं हरती। हाँ, एकदम धूमधाम से काम करती हमार पतोह है। देखा तू सबसे पीछे काटे भिड़े ने हमार पतोह, काट दाग भूसा कुल धैलिन घर में अंजा पानी। अब चाहे जहाँ घूमे टहरे, खाए पिए, मस्त मौज करे। अरे पतोहिया सपर भयो रे, जाबे नाहीं आए, देर हो जाई, बसा बसा छूट जाई, काहे ना जल्दी निकलत बहरवा, जा जल्दी। ठीक है सासू अम्मा, बस लिपस्टिक लगावत ही, बस तुरंत अउते हई। हाँ हाँ, जल्दी आ तनी। हाँ? ई का पियक्कड़ के अम्मा, काहे मुँह बाइल हू दादा, कौन चीज देख लिहू है, काहे मुँह बाइल हू दादा, भूत प्रेत त नाहीं आइ गई? अरे बनवारी के अम्मा, जाओ दादा, तू जवन मेरे सफाई बतवात रहे कि हमार पतोह यस, हमार पतोह लुगा पहिने थी, हमार पतोह बड़ी इज्जतदार है, ये इज्जतदार है दादा, बहुत देख लेन तोहरे पतोहन के इज्जतदार, राम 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 राम। अरे का है ये पियक्कड़ के अम्मा, कुछ बताइबू दादा, आय का हमरे पतोह, हमार पतोह तो इज्जतदार है यार। अरे बनवारी के अम्मा, अपने आँखी देख ले तू दादा, हम कैसे अपने मुँह से कही, अपने आँखी देख ले दादा, अपने पतोहन का, अब तोहार उहार हार्ड वर्ड फेल हो जाई। हाँ? पियक्कड़ के अम्मा हो, जवन तू देखत हो का हमहू देखत है यहाँ कि हमार अँखिया धोखा देत बा, हमार चश्मा के लेंसवा खतम होइ गए बाटे। आय पियक्कड़ के अम्मा बताओ ई। नाहीं नाहीं बनवारी के अम्मा, एकदम सही देखत है, सही देखत है तू। करिया ब्लाउज करिया साड़ी में फॉर्च्यूनर लागब, करिया ब्लाउज करिया साड़ी में फॉर्च्यूनर लागब। सासू अम्मा हो, कैसन लागत है? स्मार्ट लागत है ना? अपने नैहरा जाती देखो सासू अम्मा, सुंदर लागत है कि नाहीं लागत है? ये से और छोटवार पहन ली सासू अम्मा। अरे जा लोला लाल के नानी लोग, मारो हमारी इज्जतिया, हमारी इज्जतिया मिट्टी मिला देहु दादा। इतना बड़ाई करत रहन कि हमार पतोह बड़े इज्जतदार हैं, हैं? लेकिन मारू इज्जतिया लुटवाए दिहु, लुटवाए दिहु भतार काटा लोग, छछुनर के बिटिया लोग। मारू मिटाए दिहु, आज हमार नकिया कटाए दिहु दादा, कटाए दिहु। केतना बड़ाई करत रहन कि हमरे घर के पतुआ, हमरे घर के पतुआ एतनी, एतनी इज्जतदार हैं कि लुगा पहनत ही लुगा, जौने दिन, जौने दिन ई बित्ती बित्ता पहन लिहे, गोड़ छटकाए देब दादा हो दादा, बर्बाद कई दिहु, मिटाई दिहु हम्मे। चार मनई मुँह देखावे लायक नाई छोड़ू, नाई छोड़ू लोला लाल का नानी लोग, हलवाई बिटिया लोग। मारू बर्बाद कई दिहु, एतना दिन के इज्जत पानी बचत बचावत आज लुटवाए दिहु कुल। तीन जनी आज तीन करम कई दिहु, बाप रे बाप। और सासू अम्मा, आप भी कितना वो करती हैं, मने आजकल का मॉडल जमाना है, हम लोग अपने मायके में जा रहे हैं, तनी पता तो चले मायके वालों के, वहाँ पे सब लोग आएंगे कि हाँ, फलाने की पतोह देखो आई है, कैसी है, कितना मॉडल है। सासू अम्मा, तुम भी ना किसी का बात लेके एकदम परेशान हो जाती हो। हाँ सासू अम्मा, अरे जहाँ हमरे सब जावी कुल कपड़ा पहन के ना, तहाँ तोहर बड़ा इज्जत होई। सासू अम्मा हो कहिए हो, देखा फलाने पतोहिया बड़ी स्मार्ट लागत या दादा हो, नंबर एक का तीनों मिली है पूरा बराती में। तो सासू अम्मा कुछ सोचा विचारा ना, जाए दे कपड़ा पहन के, ठीक है? का चिल्लाते हो दूसरे के बात सुन के? हाँ सासू अम्मा, देखो हम अब ब्लैक ब्लैक कपड़ा में स्मार्ट लागत है ना, सुंदर लागत है ना, हमरे ऊपर एक कलरवा खिलत बाटे ना। कहत है लोला लाल का नानी भतार काटे लोग, चुपचाप मार के घर में जाए और लुगा पहन पहन जाए नैहरे जाए को। हाँ, अगर जाए को तो, और ना नैहरे जाए को तो चुपचाप मार के घर में जाए, लेटा सूता। हैं? मने हो देखा दादा हुआँ इज्जत, इज्जत हमार बनावे जात है तीनों माई, हैं? बड़ी इज्जत बनाए, इज्जतदार है दादा, हम तो जानी हमार पतुआ कितनी इज्जतदार है, हैं? लेकिन मारू, मारू आज हमारी इज्जतिया सबके सामने मिट्टी मिलाए दिहु दादा हो। मिट गए, बर्बाद हो गए, हमार नकिया कट गए, इतना बड़ी नाक रही दादा, कब झुकत नहीं रहा मूड़ हमारा, तोरा सब हमार सिर झुकाए दिहु, बाप रे बाप। नाई सासू अम्मा, जाब तो हमरा सब इहे कपड़ा पहन के जाब, चाहे जहाँ, चाहे इज्जतिया मिट्टी मिले, चाहे पानी में, ठीक है? हाँ, मने इतना नीक से हमरे सब ऑनलाइन, ऑनलाइन ड्रेस मंगाए है, हैं, कि जाए के इहे जाब नैहरे पहिन पहिन अपने, हैं। देखा, देखा, कितनी स्मार्ट लागत है, हैंडसम लागत है, बाप रे बाप, नजर ना लागे केहू का हमरे सबके। लोला लाल का नानी लोग, अब उठाई सोटा मार, तोहर सबका नजर झर जाई, हाँ, बहुत तोहर सबका नजर लाग जाई, हाँ। चुपचाप मार के घर में चला, नैहरे जाए को तो जा ना, चुपचाप मार के चला सूता बैठा, हाँ। हाँ, देखा दादा, ई मेर बन के जइहें ठन के, हाँ। जाए वाला ना बाटे कहूँ।